हाँ? का का खावा पिया जात है? करवन मा खाली अपने अपने मनसवन का खावा पिया जात है। का झिनकू का बापा, सबेरे सबेरे दिमाग ना खराब करब। एक तो अइसन पूरा दिन भूखे बरते, उपवासी, ऊपर से हमार दिमाग ना खराब करब। मने आज तुम्हारी खातिन बरते हम, तुम्हार हम आरती उतरबे, आ तुम का कहत कि मने इनका खावा पिया जात है। तब का कही मोटका, 10,000 का तो तुम लहंगा खरीदेव, 5,000 के तुम चूड़िया, तरकी, आ पता नहीं का का अट्टम सट्टम खरीदेव। अब अहिना तुम्हरे सामान चीज बा त कम, कहूँ ई लया, कहूँ ऊ लया, झिनकू के बप्पा फोन करी करके, फोन करी करके हमार दिमाग खराब करियो। हुआँ कहा अपन टहल बूत करियो, कहा तुम्हार दिन भर सामान ढोई। अरे झिनकू के बप्पा, अरे ई तो शुक्र मना कि 15,000 में तो आरती उतरी जात, पूजा पाठ होई जात। हाँ? जो पकड़ी ले थैला, दोबारा हमसे अब कौनो चीज मंगाइसु ना। जौन जौन कहे रहे, सीका ए बढ़नी या चलनी सूप सब लइके आयन है। ये थैलवा में है, दोबारा अगर चले जाबे हम, तो हमका फोन करिके दोबारा हमका टहल बूत से यहाँ बोलाइसु ना। जौन जौन लावा मंगावा क है, अपन लाए मंगाए के अपने आप कर पूजा पाठ है। 15,000 रुपया इनका चाहिए तो हमार आरती उतारिहैं, आरती। रहे दे तो आरती वारती उतारे है। 15,000 में तो पूरे घर का महीना खर्चा चला लइ जाबे हम। 15,000 एक दिन में उड़ी जइहैं बहिन, 1 घंटा में ही। अब 15,000 में हमार आरती पूजा उतारी। अरे, इतना रोज हमार आरती उतारा करू, पैसा खर्चा करे कौन जरूरत है? हाँ? देख तू बहिनी, ये मनई का देख तू है, करवा चौथ है। अब बताओ, करवा चौथ में यहाँ सामान सट्टा ना लागे? बिना सामान सट्टा के हम आरती पूजा पाठ कर दियाबे, उतार दियाबे। एके लंबी उम्र के लिए करवा चौथ मैया से मनोकामना मांगी था कि हमरे पति के उमरिया बनाए रखो, हमार सुहाग बनाए रखो। तो 15,000 में यहाँ मैया जी से हम लंबी उमरिया मांगी थे, 15,000 में शौक सिंगार कर लेइ थे, तो इनका कट्टू हुआ था, कट्टू। हाँ? कई बाबू भैया हो रे, आप लोग हियाँ 10-15 हजार रुपया फूंक के अपने आरती उतरवावत हो। अरे ना उतरवाओ, ऐसे अच्छा कह दियो, रह दियो। रोज आरती ना उतरिहैं, करवा चौथे के दिन 15-20 हजार खर्चा करवाए तो हमार पूजा पाठ करिहैं। रोज हियाँ ब्यालन लइके दौरिहैं, ब्यालन। देखी तो एमा का का लायो, अब ना लायो हुआ बा, सामान सट्टा छूट गया हुआ, तब जाओ लइके आओ। देख लियो, भुलाई न गयो, जत्ते चीज दीना लिस्ट बनाए के, अब्बा लइके नहीं आए, फिर दौड़ाओ। अब का रहि गा रे मोटकी, अब हम ना लगवाबे, जा कहू से कलवा उलवा से मंगाई ले। गोली न दागे गोली, उर्दे के दाल मंगाना कि आधा किलो ले उर्दे के दाल ले आयो, घर में चना के दाल रखी है, मिला के फरा बनाई लिया भाई, तो उर्दे के दाल गायब है। बता कहा चाउर और हम पीस के धरी हन, अब करवा चौथ में यहाँ फरा ना बने तो फिर का? अरे जरूरी थोड़ा है, पूरी सुहारी बनाई लिहिस, फरा उरे दिन बनाई लिहिस। देखा बहिनी इनका, मने करवा चौथ में फरा बनत ही, त उरे दिन बनाई ले, भूख लागी आज बनाए काली के खाए। अब बहिनी करवा चौथ में यहाँ बिना फरा बनाए, बिना खाए, वही दिन बहिनी, वही दिन के फरा जौन टेसटी लागत है, जौन टेसटी लागत कि पूछो ना। अब फरा ही नीक लागत बहिनी, हम तो पेट भर के फरा ही खाई थे, रोटी या पूरी सुहारी नहीं खाई थे। ये जा लइके आ जा हाली से, हम अपन तैयारी कर लई। हाली से उर्द दाल ये झोरा में यहाँ डरवाई ली है आयो। ये मोटका हमका खाई लई आज, खाई लई। जतना तो हमार आरती ना उतारी, वैसे ज्यादा हमका दौड़ाए, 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 दौड़ाए हमार दिमाग खराब कर दई। अब खड़े खड़े हमार मुंह का ताकत है। अरे जा ले आ जाए। अब हाँ, एक चीज और, हमार लहंगवा पर के मैचिंग के जौन चूड़िया नहीं ना, कंगन तो आए गए रहे गोल्डन कलर का, आ चूड़िया वही लहंगवा पर के, चूड़िया ले आयो। आ कहा फोटो खींच के भेज दई तुम्हें व्हाट्सएप में यहाँ, वही मैचिंग के चूड़िया ले आयो, दूसरे कलर के ना लायो। यह बचा है, चूड़िया तरीके अब लाए लाए हम दई मोटकाऊ। पहिले से लाए के नहीं धर सकतू रही कौनो चीज, रुपया पैसा मांगी ले तू लाए के धर लिए तू। चूड़िया तरकी हम लाए के दई, हमका का पता कौने नाप की कही की चूड़िया है, कतने नाप के हाथ है। काहे तुमका नहीं पता झिनकू के बप्पा? अरे ई घर में रही थे 8-10 साल, हमार बियाहे का होई गए 15 साल, तुमका ई नहीं पता कि हमार हाथ कतने मोट है? हाँ? अब देखे बहिनी होरी, मने यह कऊ मनई जानी पावत है, चाहे जतने दिन शादी बियाह खोई जाए मेहरिया मनसवा के, अरे हाथ मोटी पातरी को जानी पाई। मने खाना मन परसंग जान जाई कि हाँ फलाने का खाना कौन मन परसंग। अब का कहू, हाथ नापत है निका रोज मोटकाऊ का। देखो का बतौती के मने 15 साल बियाहे खोई गई, तुमका हाथे का नाप नहीं पता। हाँ, तो आऊ का? जब चूड़िया तरकी लाए के दिए तब जानो ना, कबा कौनो चीज आज तक का जिंदगी में लाए के दिहा है? मोटकाऊ लाए के हम नहीं दई तो का कहू, अनारी कउ गाँव वाले दइ जात ही का? हमहिन लाए के दई तब पहिनतू है। अच्छा ठीक है, खड़े खड़े हियाँ टिकी टिकी ना करो, जाओ सामान लइके आओ जाए, संझा होई रही, तैयार होई। एक डब्बा मिठाई ले आयो, काजू कतली लायो नीकी नीकी। संझा कहिया वहाँ हमका खवाए के हमार बरत टुरवायो, पानी पियायो। का करिहा मिठाई सिठाई? अरे करवन कहिया जौन आटा बनाए फरन खातिर, हमारी अम्मा होरी तो वही का पंजीरी फाँक के पानी पी लेती रही, वही तना तोहू कर लिहिस, मिठाई सिठाई कौन जरूरत ही? नहीं, नहीं, अब आजकल के जमाने में पंजीरी खाए के पानी नहीं पियत है। अब सबको सबके मनसवा बर्फी खवाए के, रसगुल्ला खवाए के पानी पियावत है। वही तरह करबे कि हुआँ जौन है पंजीरी पंजीरा खाए के पानी पीबे। तुम्हारी अम्मा करती रही होइहैं, हम नहीं करित, हम नए जमाने के मेहरिया ही। हाँ? नए जमाने के मेहरिया, यही खातिर 15-20 हजार करवन में खर्चा करवाऊ तो। नहीं, हमार अम्मा उनके 100-200 रुपया मुश्किल से ना लागत रहा होइहैं, करवा चौथ पूजा होई जाता रही। देखा बहिनी, भैया, बाबू लोग, अपने महतारी के कंपीर करत, कंपीर। मोटकऊ बोले के सहूर नहीं, कंपीर नहीं, कंपेयर कहा जात है। मोटकऊ चली इंग्लिश बोले। हाँ? हाँ, ठीक है, जौन हमका बोले आवत वह तो बोलित है। चलो बहिनी, मोटका मिल गई, अब हमार काम बनी गा। ए बड़कई जिज्जी। हाँ चटकीला, बताओ कैसे बहिरियाई गई आज ऐसी? ए बड़कई जिज्जी, कहित रहन हमका तनी उर्दे के दाल दइ देतू, फरा बनावा का है। तुम्हें एक टोकनी दइ दियो, आ फिर जौन हम मंगउबे बजरिया से तो दइ देबे। हाँ, हमरे उर्दे के दाली का बिगहा खड़ा रहा ना, बिगहा खाड़ काटा है उरद, तुमका दइ देबे। अरे बाजार से झिनकुआ के बापा से हम खुदे मंगावे जाइत है। अबे तो हमरे घरे उरद एक दाली आई नहीं ना, मंगैया पहिले पहुँच गए। अरे पैसा दइ दिया जा झिनकुआ के बापा, ये ले आई तुम्हारा हिस्सा का दाली। अरे बड़कई जिज्जी, रुपया खाड़ तो नहीं ना, एक काम करियो बड़कऊ, हमरे हिस्सा का दाल ले आयो, अपन जही वही रुपया दइ देबे काल परसों में। अच्छा ठीक है, ठीक है, ले आउबे, परेशान ना हुआ। हाँ, पड़ोसनिन खातिन बड़ी जल्दी रुपया तुम्हारे होई जात है। अबे हम कुछ मंगावे कहि दे तो 15,000 का खर्चा सुनाई दियात है। अरे मोटका, अब वह सामने से मांगी रही, नहीं बिचारी के पास अपन त्योहारी में पैसा कौड़ी है, अब मनसवा ना भेजिस होई दिल्ली से का पैसा, तो अब का करे, उधार उधार करके अपन काम चलाए ले, अपन दई दई काल परवा मइहाँ, हेला फकारे के चाही। बड़कऊ बहुत समझदार है। चलो बहिनी, काम बनी गा। का बा मोटकी, ऐसे तो बड़ी हेल्प हेल्प बना करत, हेल्परी करा करत सब कहे, आज का होइगा? इनका चटकीला का नाम पर हमार खून उबल जात है, उबल जात है एकदम खून। चलो अच्छा ठीक, अपन खून उबला ना, हम जाइत है, तब दिया तैयारी कर लिए फरा बनावे का। हाँ ठीक है, और तैयारी कर लिए, कालिन ले आवतू तब तक हमार दाल पीस जात है। यहाँ मनइन के बड़े बड़े घरन में यहाँ मिक्सी में कसा रहत है, वहीं घुर्र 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 चला चला पीस लिया थी। अब हियाँ सिलौटी में फरक पड़ी हमका दाल दूल पीसे का। अरे अब मोटका, वो सब बड़काए घरन के काम आही। अब बड़काए घरन में बिजली सिजली रहत है, अपने पंचन घरन में यहाँ 2 घंटा बिजली, 2 घंटा हइये नहीं, कटिया सटिया लगा के तो काम चलावा जात है, तब मिक्सी मिक्सा कहाँ से लाई? हाँ कंजूसऊ, तुम्हें तो बहुत मिक्सी जूरी, कौनो नॉर्मल सामान कहि देता उन तो जरूरत नहीं मिक्सी लावे चली। चलो अच्छा ठीक है, जाओ जा अपन ले आ जा सामान सट्टा। तो कितना ऐसा ना करो, हमहू का लिया चलो, अपन जौन थोड़ी थोड़ी सामान रहि गा होई, अपन ले आओ बस साथ है। अरे नहीं नहीं, तो ना जा, रहे दे, हम ले आइत है। अबे तो जाइए तब 1000-2000 का चूना लगाई दिया है हमार, रहे दे, हम जाके लेके आए।